का यार, मजाक करता है यार? अरे यार, उ सामने हमार देखा था, उ वाला यार, ई का बांधता है कि हमरे बगलिए वाले गया साले हरामी कुत्ता। 300 रुपये बनी है, दे दे। चला जाना है भाई, एमे लोथार लोथार भाई गिरा गिरा ना, एमे रौंदा। बाबू कहाँ गए? बाबू कहाँ चल ले, हमको बार बार ही ना बता देते हैं। बाबू कैसे बोला जात है कि तेल ले गया है? ले हो तेलवा, जाओ होता इंजन में डाल दे। गजब बेइज्जती है। जा। हैं? ई सरवा चला गवा। हम सोचे थे कि राम कथा सुनी, मोबाइल लेहे रहनी। राम कथा सुनबे कि प्रेम कथा? अरे उहे राम कथा यार, भजन, मतलब अब राम सिया राम सिया राम भजन सुनी, बुढ़ाई गया ही जानता ठाकुर साहब। हाँ। हाँ। आ जौन ठेकवा ले है मेड़वा बांधे के, अलुइये बोले तब ओका बनबे? अरे नाही, नाही, ओका अबहीं बांध देब, चला चिंता जिन करा, आज बांध देब, पक्का है। अच्छा। हाँ, का बनाए जे कौनो दिक्कत ना है। अरे यार, ये बोल देबे तब ओका जल्दी करा बांधा ना यार। नाही, अलुइये कब बोवे क्या है? तो कचाबे 4 दिन है। 4 दिन ना, 2 दिन में बोवे क्या है? 2 दिन में बोवे? हाँ। हाँ, चलते ही अबहीं देखा, आधा घंटा बाद अउबे ना, हाँ। देखबे तो पूरा खेत बन्हात रही। आधा घंटा बांध लेबे? अरे आधा घंटा बांध ना लेब, लेकिन खेतों में पहुँच जाबे। अच्छा, चला ठीक है, देखा। हाँ, देखिया जिन। हाँ। आया है आधा घंटा में। ठीक है। और गुड़ लइ ले, हाँ। हाँ। और पानी लइ ले, हाँ। हाँ। और घरे से तई से कुछ बनवा ले, हाँ, खाए पिए वाला बढ़िया सामान, जैसे कचालू उचालू बनवा ले, हाँ। नहीं, कचालू बजट नहीं बा हमरे पास। तब फिर और कुछ बनवा ले, है ना? तब मुर्गा उर्गा बनवा लेबे। अरे यार, तब तो वह जौन लेग पीस बढ़िया बनवाया, उतनी बिरयानी उरियानी बढ़िया से लेके आया है। ठीक है। चला ठीक है, फिर आधा घंटा में आवा, हम खेत में पहुँचत ही, तुरंते चलते ही। ठीक है, हाँ। हाँ, चला ठीक है। हमरे जान तो खेतवा में पहुँच गए। कौने कइती से बनाई? हटा ही कइती से बनाई शुरू करी। का हो? हाँ, ठाकुर साहब। मेड़वा बांधे के नहीं? अरे यार, बांधत तो है यार, वो कतिक बांध दी नहीं। हाँ। वो कतिक बनाई के बस ये लास्ट आटे। के का यार बांधत है? तोहरे तो बांधत है यार, काहे बांधत? हमारे ना बाटे यार, हमारे बगली है यार, वो कहती बांधता है का? अब देखो, बांधा चला होता है, उनके खेत दूर है बांधे के। का यार, मजाक करता है यार? अरे यार, उ सामने हमार देखा था, उ वाला यार, ई का बांधता है के हमरे बगलिए वाले गया साले हरामी की तरह। अरे यार, ई तो बहुत गड़बड़ कइ दिन लागत है। हाँ। अरे यार, उहू कइतिक मेड़ बांध डाए, उहू कइतिक बांध डाए। अरे, तोका काम करे के मन रहा नहीं, बिना बांध डाला, जोन जो ओका नहीं बांधे, आर्डर दे रहे, तोका बतावे रहे ना, लूटी कब डूबिया। अरे यार, एक काम ना करी। हाँ। तो हाँ, कल बांध दे भाई। हाँ? उहे यार, चुतिया देखा यार, इनका का बताइए अभी इनका। है यार, इनके खेत में अब का करबे अब? घरे में बांध दे है यार। बतावा। तो दिहाड़ी नहीं। तो अरे, ते हमरे के बाहर ना यार, कहीं दिहाड़ी देबे यार। जेकर बांधे ओके लेंगे, नहीं वो नुकसान न दे, भूखे मार डालेंगे। तो एक काम करा, पहले पानी उनी तो लौके ना भैया यार। फोन करे है यार, पानी फोन करे है, क्या है? उ बने बिरयानी उरियानी? बिरयानी ना बने। हाँ। असल बात है कि खरगोश पकड़े रहे ना, हाँ। तो काट कूट के ओके बनवा दे। अच्छा। बनवा लावा फिर पी ली तो फिर इनके बांध दे पूरा। हाँ, तो तू करत रहा ना, आवत है हम लेके पानी। तो देखा काहे बांधत है यार, उनकरे में बांधबे कबे, वही में बांधत है। नहीं तो हम सोचत ही ना अब। हाँ। एक पूरा बांध दी। हाँ। ओकरे बाद लै लेन से 300 दिहाड़ी अपन पूरा हो जाए। अरे जब वो कहन नहीं ना दिहाड़िए कटहर करे, कटहर इनका दिहाड़ी देंगे, वो तो कहन नहीं है ना, ओकर में तो पहले चकाचक लागत है। पहले सही यार, फालतू में बांधत है। अरे तो बांधे यही तो उनका दिखावे करे कि मेड़ बांधा, पैसो देवे करियन। कटहर ले लिया, कुछ न देंगे। अब आलू कब बोई जाए यार, बतावा। चिंता जिन करा यार, ठाकुर साहब, ता कल बांध देबे यार। ठाकुर साहब, निपोर साहब। चला ठीक है, तो कल बांध देब। चला ठीक है। इनके पूरा कइ दे, ओकरे बाद चली पैसा इनसे ले ली। ठीक है। 300 रुपया, और अड्डा तू आ जाए, हुआँ उन्हों के लिया आया। अड्डा का भाई? और गंजवा वाले पे उनका समझा दे, है ना? गांजा हो जाए ना? हाँ, हाँ। चला ठीक है। और लेहे आया मटेरियल। ठीक, ठीक, ठीक। हाँ, चला। ते फाट गई पूरा। मेड़ तो बांध दीन, हम अपन चली डंडा ले ली और चली पहले इनसे 300 रुपया लेके आई। ए हो! आय? का बा ए हो? कहत ही, वो मन तो खेतवा है ना? हाँ। ओमन चारों कति मेड़ बांधी। तब? खूब ऊँच के। ओ दिहाड़ी ले आए, 300 रुपया बनी है। के तोका कहे रहन बांधे का? अरे कहे ना रहू तो कब हम बांध दे? तो ये पैसा वैसा ना आया, खसक ले। आय? पैसा ना आया है। काहे ना ना? नाही, पैसा ना देबे। अरे तो पूरा मेड़ बांधे तीनों कति इतना ऊँच के। तोका कहे नहीं रहत बांधा काहे भी नहीं, पहले बतावा। हम कहे बांध दी, तोरे घरे मनई ना आने। ओसे ना कह देते, अब का करे, ग्रह करे। अरे, कह दी नहीं तो उसी कौनो दिक्कत ना है, 300 रुपया बनी है, दे दे। चला जाना है भाई, एमे लोथार लोथार भाई, गिरा गिरा ना, एमे रौंदा। ये तो भागिन नहीं है से। काम करते सुबह से मूड खराब है ऐसे। अच्छा, काम करा, 300 रुपया बनी है, 150 दे दे। एक्कौ ना मिले। चला जाना है तो भाई, हम बहुत मार मार, भाई, हम गिरा देब ना। हाँ। एमे रौंद देबै। फिर जौन मेड़ बांधे चलते खोज देबै। कैसे खोज देबे? हाँ। काहे बांधे आ? बांधे फिर ओकर पैसा दे ना। पैसा ऐसे ना मिले, चल दे यहाँ से। ना मिले? नहीं। जाए फिर? हाँ जा। जौनी कहा ऐसे पतली गली निकल ले, चल भागा यहाँ से। दे दे रहे, चल बवाल होइ जाए भाई फिर। कवन बवाल होइ जाए? हम ही बैठे रहब, जाबो न करबे फिर कभी। हम ये चेहटवा से तो मुड़वा भेज देब उठाई के। एक काम करा, तू अपन खेत सींच ला, जिंदा पैसा। तू जा यहाँ से। हम जाते, जाते। हम आपन खेत सींचत है ये ही। हाँ, ये गड़ौनवारन ये पैसा मांगे। इनका कहा जी के कहे से हमार मेड़ बांध दे। हमार मेड़ खुदे ना बाहर रहनी। कहाँ हो रघुनाथ काका? का बताई यार, ऊ बकरी देखत हा? हाँ। बहुत जोर बीमार क्या, ऐसे पोंख पोंख मारत क्या है यार। सही में? हाँ यार, सही में। सोचत है ओका बेच दी। कि क्या जानता है वो? कल्लू के आटे हो। मरिहे जिंदगी झंड होई जाए। अरे यार, जाए दा, गलत बात ना सोचे के चाहिए कबो। दूसरे की चीज के छुए के ना चाहिए, जानता है? यही खातिर तू बेचे के चक्कर में पड़ा है। नहीं अरे यार। बेचिए तो चपाऊ जाइए। चपाऊ जावे बढ़िया ये से। ले। नहीं, वो तो मजाक करते हैं, जानता है? अच्छा। केहू की चीज छुए के ना चाहिए जीवन में। अच्छा, एक बात बताओ पहले। हाँ। तो भाई का कह रहा है? हाँ, वो गए यार, पैसवा मांगे। हाँ। ओकरे बाद जब पैसवा मांगे गए, हाँ। अरे मेहरारुआ यार, गरियउबो भाई। हाँ। और भगाउ देस, पैसवा ना देस यार। और सारे मेड़ बांधे दुपहरिये भी। हाँ, दुपहरिये बांधे दूसरे के मेड़। अरे। ये है सर ने, अच्छा उ लावा, फिर ओकर ना लावा। जानता है, लेकिन एक बात है ठाकुर साहब, हाँ। 300 हमारे ना दिए हैं। हाँ। 300 ना, एक रुपया। 3000 निकलवाओ एक दिन, देखिया। हाँ। कितना निकलवाओ बैंक से? नहीं। देखिया, उन्हीं से निकलवा ले। 300 ना दे, लेकिन एक दिन 300 भुगत दिए। अच्छा। हाँ। कैसे निकलोगे? अरे, वो सब दिमाग है मेरे पास। अच्छा, वो सब बात छोड़ा। अच्छा, तू ला, पहले बता, तू लायक ना है, जौन बका रही। पनिया उनिया? चिलमिया उलमिया। चिलमिया उलमिया नाली में गिर गया, चिलमिया। नाली में गिर गए? हाँ। कैसे नाली में गिर गए? हाँ, तो काहे कि नलिया वाला तोका लाइके पियाई? अब इहे बात करत है यार। अरे तो यार, तू तो कह रहा है, उ गंजवा लावे, दरुइया लावे, निकाला। देखा यार, हम तोका कहे लेहे आया। हाँ। और वही सोचे लगबे तू। हाँ। हम लगबे ना भाई। तो हम तो इनके चक्कर में रहे, हम तो लेके आओ तो यार, गिर गिर का करी? तो हम अलग से लेके आओ, हम कहे तो ही लाओ। वो नहु ना लाए ने यार। एक काम न करा। हाँ। लेकिन बाबा, यह खेतवा बनाया ना है, तो बनौते तब चिलमिया पिया। खेतवा यार बने यार, बुढ़ापा मनई है यार, जानता है। अब दूसरे के बनाई दे है, पैसो न पाए। तहा सुबह बिहान सुबेरे उगबे, तहा जानता हो? हाँ। खेत सुबेरे 6 बजे लगा लगउबे। और जान ला 5 बजे तक बन जाई। अच्छा। हाँ। तोहर का बनी 5 बजे तक? फिर ले जाबे पगलैंडी के दूसरे के। लगौबे 5 बजे रतिया में कि सुबेरवा? नहीं, सुबेरवा 6 बजे अउबे, संझवा के 5 बजे तक बन जाई। अरे यार, फिर जाइए दूसरे के में मार मुड़ देंगे। हाँ। अरे अब की देख गए ढंग से, अब की देख। अरे, ई चश्मा के नंबरवा चेंज करवा ले, लागत भूल गया। देख, दिखात ना है का? नहीं यार, दिखात है। हाँ। उ कहा भाई ना कि थोड़ा याददाश्त कमजोर हो गया है बुढ़ाई दाव में। इसी सही लकड़ी वाला लगवा ले। लकड़ी वाला लगवा ले, बना ले। लकड़ी वाला? हाँ। चला ठीक है, फिर आ लेके आया। और अबहीं संझक फिर आवा जाए, अब चलत ही आए। ठीक है। हाँ। ठीक।